थक गए, सुबेरे से हमरे कुछ खायो ना, ना चली देखी खाना वाना बनाए हैं कि ना। जब देखा हरदम बैठी रहत है। ई का खाती आई? बिस्कुट खाई थी। बिस्कुट खाती है? और का? खाना पीना बने कि नहीं? जब कन्नी लकड़ी है ना, ना का खाना बने? खाना ना बने, जो कन्नी ऊपर ये लेके आ रहे हैं। सब खत्म हो गया, अब खरीद के लेके आवा तो फिर बने। जा। अब गैसिया? गैसिया का कहथिन खत्म हो गया, भराई रही है। अब गर्मी सीजन आ गया, गैस भराई दिया। अब का कहथिन बैठी भैंस ले आवा, तब कंडी होए, तब का कहथिन खाना बने, ना तो ऐसे सूखे रह जा। बने का, हम अपन हाथ गोड़ लगाए खाना बनाई? जब लकड़ी इन्हन है ना, ना तो का करी? चला ठीक बा, जब भैंस आए तो खाना बनाओ। हाँ, तब खा। यार, केहू मिलत यार, देखित केहू रास्ता ही भुलाई गया है, हम का बताई। गजरू भैया, राम राम। राम राम भैया, राम राम। और ठीक बा? और ठीक है, बहुत दिन बाद हो दिखा दो। का करी राजू, जब काम लागे तब त मनई देखाए। तो कौन काम है भाई? अरे काम तो एक ठी बहुत जरूरी रहा हमका, आज बहुत जान ले तमन्ना के साथ निकला है हम। का? अरे जात रहे एक ठी भैंस देखे। हाँ, वह भैंसिया देखे जात रहे न, बहुत जरूरी रहा जान ले भैंसिया। कहाँ देखे जा रहे हैं? अरे ये तो पता ना, मैं का बा दिन, बिंध्यानी पुरवा ही ओरिया कहूँ भाई। हाँ, तो वहीं देखे जाए के रहा, एक ठी भैंस हमरे मलकिन कहे रही, बहुत बोला गए घरा। और कहीं जा ओका एक ठी भैंस खरीद के लेके आओ, हमरे किहाँ बड़ी समस्या चलत बा। का चीज के भैया? अरे राजू, ये ऊपरी कंडा, यही सबके समस्या बा और का। अब तो भैया घरे घरे गैस हो गया है। अरे गैस होइ गया हमरे किहाँ राजू, कुछ हुआ ना है ना। हाँ, गैस ही ना है ना। गैस ही ना है ना, तबे तो लकड़ी कंडा बीन के काम चलावा जात है। अच्छा। और भैंस गोरू रहा तो दो चौथ गोबरो दे दिन। का चाहे तुमका भैंस? भैंस चाही। बिंजाने के पूर्व में तो है। हाँ, है, लेकिन का कहा दिन हम तो गउँवे ना देखे। हाँ, बा यार, बगलिया है, सड़क के किनारे बा। चलते हमका घरा दिखा दे द्या। जा यार, जौन है, कहे आए अंधेरे से काव करावे, घरे तक पहुँचावे जाए। अरे चला, छोड़ दे आप। देखे ना है ना, बहुत रिक्वेस्ट करते ही जान ले आपसे, चलते दिखा देते आप। देखा भैया, हमरे पास टाइम ना है ना, क्यों से संपर्क करके चला जा भाई, हमार मौका ना है ना। अरे चलते, बहुत हम परेशान है जान लिया। अरे हमारे पास टाइम ही ना है ना यार। अरे टाइम ही ना है ना, इतना रिक्वेस्ट करते अब तक तो मनई कहाँ से कहाँ पहुँच जाइए, गरीबी को मनई के साथ दिया करा थोड़ा। अरे यार का बताइए, अब मेरे पास हम जाते हैं ना, कहूँ बाजार उजार जाते रहे तो कहा था चला दिखाई दिया। चला ठीक बा, चला दिखा दिया, गरीबों मनई के साथ दे दिया भैया। अच्छा, चला दिखाई दी भैया, चला। अच्छा, ई बतावा, इतनी देर से हम आवत ही पैदल है, हाँ। हमरे बहुत तेज पियास लाग गया है। चला तुमका पानी पिया लाई भाई। पानी? हाँ। चला देखी कहूँ नलका उलका तो, तोहार एरिया है तो। एरिया तो है ही है भाई, तबे तो बताऊ भाई। क्या है भैया पनिया? कहाँ? क्या? अरे अजी, पानी पिए वाला पानी आई। अरे भाई, इतना बढ़िया पानी आए, मैं तो का समझता है का? अरे अजी, हमें नंबर 1, नंबर 2, नंबर 2.5 तक मनई सब यही निपटा थी ना, बताओ तो पानी पिए वाला आई। यही यार, पूरा गांव पिया, तू कहा था कि अरे यार, ये तो कुआं ना है जो में मके पिए। बहुत बढ़िया पानी बा भैया, हमर पानी पिए से बस चला भाई, हम पानी नहीं पिए, हम ऐसे पूरा दिन बिता ले, लेकिन मैं पानी नहीं पिए। चला, हमका हो चला भाई, जो ना पीबा तो कोनो बात ना, ना हो। अच्छा, उधर ही बतावा। हाँ। अरे, कुछ धरे यहाँ? काऊ खात? अरे, वह गुटखा, पान मसाला, वह सब खाए, कुछ धरे हो, देते हैं। ना यार, ये सब कहाँ खात है? हम तो एका कुल ना, हम तो यानी कोनो बड़ी चीज खात पियत है। और बड़ी चीज का हम? अरे, जैसे दारू, गांजा, भाई, एका कुल का खाए, ये का भाई? ए यार, एका सब ना खाए पीत हम। छोट मोट चीज बात ना करा करा, दारू गांजा के नीचे बात ना करा करा। चला भाई, एका सब हम खाए। कंजू काम हम ना। यार, हमरे थकाई लाग गए बा, ओकरी बाद तू कहा घरा नजदीके में पहुंचा है, इनके घरा यार ना मिलत बा। यार, पहुंचा तो वही लागत है, इनके घरा कुछ खसक गा है हो। खसक गा बा? हाँ, हमें लागत है, और तो यही जगह ये तो रहे ने, यही जगह ये घरा रहा, इनके लागत बा कुछ खसक गा है। राजू, तो हमें लागत पहले तो पक्का बनवाए रहे ना, इनका कच्चा लागत बा हमका जैसे कुछ। नहीं, चला वो अगवा केहू मिले, तुमसे पूछ लीन जाए। या यहीं बैठा है, नहीं पूछ लिया। भैया क्या? अरे विजय बहादुर के घर ये आए? हाँ भैया, ये आए। भैंस ले आए रहे हम। हाँ तो भैया, व्यापारी तो काम करबे करत है। अच्छा। हाँ, जाए तलाश सकत है। चला दादा। हाँ भैया। अरे उनका घरा कम से कम दिखाए दे। हाँ, घरा तो दिखाए सके भैया, चला तो। उठावा, उनका उठावा। अरे मालिक हो। अरे भैया। तो यार, इतना ना उठ पउत्या। अरे भैया, माई गठिए दोनों पकड़ ले, हम चले ना पावत है। चला, उनका घरा दिखावा। हाँ, चला, चला। घरा दादा ये है? हाँ भैया, ये घरा है, यही गोरुए है, भैंस गाय सब हैं। का हो? का होया का लखता भैया? गैया का हमें टोना लगावत हा का तू? यार लखी ना। हाँ? अरे यार, हम आए रहेन भैंस खरीदे यार। आज आजू हुआँ गेटवा चौकीदार लाग रहे, बिना पूछे तू हलिया अंदर में घर हमरे। अरे यार, जर्मी आशीष तो करे देन से हम। भैया, हम लइके दादा, तुझसे पूछे नहीं है? हाँ, हाँ, हमसे पूछ के आवत है, ये खरीद रही है। अच्छा ना, तब बन के मार पटरा कह दी आज बिना नहीं खरीदे। यार, तो हुआ था ऐसे अच्छा, दो चार लाठी मारिन दे सबसे अच्छा। का करे का है? कौन काम है हलिया अंदर? भैंस खरीदे आई यार। चला फिर उन्हें अपने मालिक से मिलाई। चला। हाँ, मैं मिला दे। या बैठा हो, चलो मालिक से मिल ले, खरीदे का भैंसिया। विजय बहादुर, राम राम। राम राम भैया, राम राम। जय राम जी। अरे, हम वह भैंसिया खरीदे आवा रहे। हाँ, तो राजू हमरे रिश्तेदार वाला है, का बताई? अच्छा, नहीं, देखा, देखा, तोहार बहुत दूर से नाम वाम सुने आई हम। वो सब ठीक है, लेकिन अब आज टाइम ना है। अरे, टाइम ना है ना, देखा निकारा, इतना नीक नीक गाय बांधे यार ना, वो का, का दिन आप देखे खुद भाई, हमरे पास भैंस बांधे यार। इनका भैंसिया दिखाई दी। दिखाई दे, इनका जाए, दिखाई दे, हमरे पास तो समय है ना यार। अरे राजू, का, का दिन 700-800 गोरू बांधे यार, हाँ, वैसे ठीक है, अरे जाके दिखाई देता है, जा देख ले। अब देखावा हो, क्या देखाए? चला, हम चलती देखावे। भैया रजनीश। हाँ। ये बतावा, गाय लेबे, भैंस लेबे? यार, गाय भैंस ही का बा यार? अरे यार, हम बहुत जानवर रखे हैं, रिकेम जानवर हम रखे हैं। चाहे हम भैंसिया लेब, हम गाय तो हम पहले लेत रहे हैं, अब इनो गाय ले। अरे वाली गाँव ना है, ई गाय है, गाय। अच्छा, गाय? नहीं, हम भैंस लेब, हमका भैंस देखाओ। भैंसिया दिखाई दी? हाँ, भैंस दिखाओ। फिर दिखा दी भैंसिया। हाँ, इनका भैंस दिखाओ भैया। ये भाई, ये। भैया, ये भैंसिया देख ला, गैया ले, भैंसिया ले ला। अरे यार, भैंसिया तो एकदम नीक नाक है, लेकिन एकरे यार, एक आँख तो हइये ना रे यार। अरे यार, तू भैंस ले आए के लग जाए, नैन मटक्का कर जाए कहूँ। नैन मटक्का ना यार, कुछ लागत बा हमका ऐसे जैसे। अरे मुर्रा भैंसिया आई। अच्छा। हाँ। अरे, ये कितना खात पियत भैया ये? ये खाए लिया 10-12 झउआ कौर खाए लेते। एक दिन में? एक घंटा में खात है ये। अच्छा यार। हाँ। और कितना देत है? काव, काव देत है? अरे, दूधवा कितना देत यार? ये 40 लीटर दूध है एक। ए भैया, और ज्यादा जानकारी ये नहीं कहा है, काहे सेवा पाती नहीं ज्यादा करत है, हम तो इसे थोड़ा बहुत करे थी। अरे, ये बतावा, हाँ, बोला। गोबरा ओबरा कितना देत है? अरे, करीब 25 झउआ दे दिए थे। 25 झउआ? हाँ। एक दिन में? अरे, का 2 दिन में? हमका गोबरा के ज्यादा जरूरी बा ना। तो जितने खउबे फिर उतने गोबर दे। और दूधे उधे से हमका कोनो मतलब नहीं रहा। तो ठीक है, तुम्हें गोबरे के बाद तो खवाए रहे खूब हचकउआ। अच्छा। हाँ, चला ठीक बा, चला रेटो वेटो तय तमाम कइ लीन जाए। चला ठीक। अच्छा, ये बतावा, कितना लेबे एक? 1,20,000। 1,20,000? राजू, भैंसिया वही काव कहा दिन, इतना सब कुछ बा, एक काव कहा दिन, और कब कुछ कम न होए? अरे भैया, पंजाब से मंगाए ही भैंसिया हो, बहुत हाई वेराइटी भैंसिया, मुर्रा है। अच्छा, ये तो रेटवा यार बहुत महंगा बतावत हा तोरे यार। अरे, इतना सस्ता रेट है यार, इतना सस्ता कहूँ ना महंगा है यार, 40 लीटर दूध दे वाली भैंसिया है, कहाँ मिले तुम? 40 लीटर दूध अबहिन थोड़े दे, जब पैदा होए तब दे ना। अरे, तो जो खउबे तबे दे। देखा, 19-20 कम ज्यादा करा, हम बहुत लंबे से आए ही, जान लिया। चला, 5,000 ना दिहा यार। इतना तो हमरे यार क्षमता ना है ना। अरे, तो का हियाँ छगड़ी खरीदे आया है कि भैंस खरीदे आया है, ये बताओ तो। अरे, आज छगड़ी का हम भैंस खरीदे आई, मतलब 50, 50,000 छगड़ी बिकाती है आजकल अब। 50-60 हजार के का कहत भैंस मिलत यार, तोरे सब ठग लेता हमें लागत। अरे भाई, हमें एक ठे गुड़ है भैंसिया के अंदरवा। गुड़? ई रात भर ले सकत है। जितना खवाओ उतना ही गारा। उतना ही लिया, मतलब भैंसिया खात है ना, उल्टा सीधा समझात है। यार, वैसे बोलते हैं यार तू। चला ठीक बा चाचा, हम काव कहत हन 1 लाख रुपया दे देते, एक 20,000 तू छोड़ दे अब। चला ठीक है, लग जाते रस बात है। हाँ, 50,000 नगद दे देते ही। हाँ, ठीक है। और 50,000 जौन बचत बा ना, एका जब खवाउब, गोबर ओबर जब बेचब, ओचब ना कंडी उंडी, तो दे देबे और 50। बयानवा ले ले, 21,000 ले ले। लावा भाई। और बिहान आउब तो उठाए लेब हम। ठीक है, केका उठउबे? अरे भैंसिया के उठाउबे। अरे ठीक है, हाँ, नहीं, मनई उठाओ। हाँ, मनई। नहीं, मनई ना, भैंसिया के बात हम कर दे। कोनो बात नहीं, आया कल उठा लिया। हाँ, चला ठीक बा, चली हो। हाँ, वो तो चला हाँ। चाचा, हम चलते ही फिर जयराम। चल भैया, ठीक है, जयराम, जयराम। हाँ, बिहान आउब उठवा ले। ठीक है भैया। मिला उके माया लग जाया। फिर उखा में? और का? कै बजे? आ जाए 4 बजे लमसम। 4 बजे? हाँ। यार, चोर चोर कह के पीट लिए तोरे गउँवे में। नहीं यार, भिनौखा में ले जाए, शुभ माना जात है। हाँ, जानता, आधे रतिया में होगा का? नहीं, अरे, भिनौखा में ले जाए, क्यों ना पकड़े यार, हम सब ही ना। अरे यार, ले चला, कोनो दिक्कत ठीक।